अब की दग जा साले, तहार बेइज्जती होती है। बहुत गहरी नींद में सोवत है ना। का रे, हियाँ आ, हियाँ आ, हियाँ साले, हियाँ। का भा जीजा? साले, बोला दगावत है तू, बोला। अरे भाई, तू टेंशन ना ल्या, अबकी दिवाली ना एकदम धूमधाम से मनाई जाए। खर्चा के टेंशन तू ना ल्या, सब खर्चा हम देखब। अरे यार, जानता, अबकी दिवाली ना अपने जीजा के दिवाला निकाल दे। अरे यार, टेंशन ना ले, अबकी 5000 रुपये देंगे दिवाली का। बढ़िया रात में पार्टी के होए, पड़ाका उड़ाका दगाए होए, खूब मजा आए। ई साला फंसाए हमका। भाई, बात सही कहा था। अरे नहीं यार, हमरे रहते हुए तोहका सबका व्यवस्था करे का जरूरत यह है? अरे सब हमरे तरफ से रही यार, तू सब सिर्फ आया खाया बस, टेंशन न ले, जीजा हमरे जिंदाबाद हैं। 5000 कहे हैं पर 10,000 दे सकत है। हाँ ठीक है, पार्टी देखा भाई, कतो सुनसान जगह रख्या। एकदम पागल हा का बे? जंगले में ना रखे का? अरे हमार का मतलब, चला ठीक है, टकलू के घरे के पिछवारी रही व्यवस्था। ठीक है, हाँ हाँ रखा। कराउब तोहका पार्टी करे रे हम। चलता ही सोए के। चली। कैले। खर्चा बर्चा ले, कुछ व्यवस्था करी अब। यहीं सोवत है, हमका लागत है। जीजा, जीजा, ए जीजा, उठबे यार। कितनी गहरी नींद में सोवत है, बोलाए के बादो ना जागत है। आइडिया इस तरह ना जगिहैं, तब रुका। मैं ना जैसे जौन आटे ना पदनावा भूत भगिहैं। जीजा, सोई रहा बच्चा, सोई रहा। अरे, ई तो सार पड़कवे फुस होइ गए। रुका, ई ना दगे, दूसर दगाई। हमका लागत पड़कवो हमरे जीजे डेरात है का? अब की दग जा साले, तहार बेइज्जती होती है। बहुत गहरी नींद में सोवत है ना। का रे, हियाँ आ, हियाँ आ, हियाँ साले, हियाँ। का भा जीजा? साले, गोला दगावत है तू, गोला, गो खटीवा तरह। गोला ना दगा तो तोहका उठावत रहे ही। साले जीव भी आइ गया है तोसे जान ला, जब से आइ गया है एकदम जान ला हमार मूड खराब कर दे। कहाँ गऊ? का करे, दीदी बोलावत है, उठ तो गया अब। अब बोला ना बस, बोला ना। साले नहीं के। का भा? का भा का? हम पहुड़ा रहे ससुर के नाती खटिया के तरह हमरे गोला दगा दे। का भैया, काहे गलती करत हैं? कुछ ना दीदी, सोवत रहन, बोलावत रहन, ना उठेन, हमके का पता दगा दी पड़कवा त उठ जाए। ससुर नाती मुड़वा दगा दिया। अच्छा, मारा ना। अबे तीन ठे बचा है, का ट्राई कैली? अरे तो ट्राई ना भाई, उठाओ भंडा तोड़ डाल तो काम बता देता ही। तुम बतिया सुन बे पहले। का बात सुनी तो है? अब गदेला या बोला तो बोल दे भाई तो का ना। हाँ, ये गदेला है। 5000 रुपया, वो भौकाल हुलात है कि हमरे जीजा देइहैं। एक्को अठन्नी ना मिले तोहका, इहो जान ला। कहा था दीदी, जीजा के खर्चा पानी देवाए दे कुछ। हम केहू से भीख ना मांगे, तोका जरूरत है तू मांग ले। का बात है, दोनों जने पिचाल करे, हाँ? हम कहते ही तो कुछ खर्चा पानी दे दो का? देखा, आधा हम झेलत ही, आधा तू। का मतलब? आधा हम झेल लेते ही, आधा तू ना। चला ठीक बा। हाँ, 2 मिनट रुका बस। ठीक, हमका लागत है मान गए जीजा दीदी, अब 5000 रुपया मिल जाए, दीपावली आराम से मन जाए। हाँ, मनिहे ना तो कहाँ जाइए भाग के? सही कहत है, डेरात हैं तो कही तई तोहका बोलाए ही। हाँ ना, ले हो। ई का बा? अरे यार, हम पानी दे देत ही, खर्चा इनसे मांग ले। पकड़ा, आधा हम देत ही ना। अरे यार, लंठा यहाँ का जीजा? ना, लंठ तो ना है, लेकिन लंठ तू जान ला, बहिन भाई बनाए देबे हमका। तू ऐसे हइये बाटे, हमारे पैसा दे के बात होत है, तो पानी लेके आए बाटे। हम भाई आधा के बात करे ना, तो हम आधा देत ही। हाँ, ठीक है, जिन दे एक्को, हम जाते हैं लेबरई के कमाए लेबे। समय ना, घर एक साफ सफाई ना जोर शोर से चलत होए, 10-5 हजार तो कमाए लेबे हम चुटकी बजाए की। हाँ, तो जा चुटकी बजाए के ऐसे कमाए ला, ठीक है? पैसा ऐसे मोहे कवर ना हुआ तोहका सब दे देइहैं। तनी कमाबे तब समझ में आए। कमाए तोहका दिखाउब हम, जा हटा। अरे तो चला जा, अंगिराया ना, बता देत ही, आइगा भैया बैठे बैठे खाता, दुनिया कानून अलग से हुलता। अरे यार, आज लागत है लेट होइ गए यार, सोए के उठे बहुत लेट है यार, लागत है आज कमवा ना मिले हमका। का करिन जाए यार आज? का बाबा जयराम? जय राम, जय राम। का हो भैया, बहुत लंबा काम पाई गया का? का मतलब? बहुत बड़ा फरुआ ले है। अरे यार, का बताई यार, फरुआ हेरत रहे ना पाए, फरुए लेके चला आए हम। इतना बड़ा हुआ, लंबा है, कैसे चलावत है का? हाँ यार, यो चलावे है, ऐसे ऐसे चलाई बस, और का करे का है? तो हाँ, ठीक है, लागत है बहुत लंबा काम पाए है। काम का बात, पहिल बार आए ना यार, देखत है तू अकेल बैठा, हमका लागत अबे भीड़ कम लेट होइ गए यार, लागत है आज कामो ना मिले यार, वो बैठा ही हम ही बिना ताड़ में, केउ आई जाए तो चली। अरे यार, इस तरह ना कहा भाई, बहुत उम्मीद लगाए के आई काम में भाई, अगर काम ना मिले तब की दिवाली कैसे मनाई जाए? कहो भैया, घर के साफ सफाई करे के है, दिवाली है ना, क्यों चलबे? अरे 700 रुपये दिहाड़ी देब, अरे मिठाई के डिब्बो देब, एक सेट कपड़ो देब, अरे यार मेहरारू के धोती दे देब, 1000 रुपयो देब, और तो और एक बोतल दारू देब। हाँ भैया, काम कितना है, चला बतावा। चला, मोह चलते हैं, चल। घरे के साफ सफाई करे के है। है, बिल्कुल यार, तोहार घरे साफ कर दे, परेशान ना हुआ, कहबे तू साफ कर दे। कहो। हाँ भैया। अबे तलक तेतना गिना डर, आज ना आए बा तो तूने, भाई कैसे, अब सुनत है कम का? ना। अरे, तू अमृत, अमृत तो कह दिया, काम रहना। काम ना होत यार भाई, समझा करा। अब वो एक ढक्कन अंदर जाए ना, कहबे दू तल्ला मकान ठेल डाऊ राजू। चल, अपनी सफाई करे का है और गलत काम कुछ ना करे का है, तोड़ा ताड़ा जिन। हमका दू ठी चाहिए। चला, दुई बोतल दे दे भाई। चला, ठीक है, तसलवा ले ले चली। हाँ, ले ले, चला। चल। आवा। ए गुन्नू पापा। उठत हौ? का बा? जा देखा, प्रेम इतनी देरी होई गई, गए अबे लौटे नहीं। अरे गा होइए, जहाँ गा होइए, बताओ बैठी यार, लौट के उबे करिए का? तू समझते ना, जा तनिक देखते का तो होए, आरी बगल लिया लेते, इतनी देरी होई गए गए। अरे जहाँ भी गा होइए, संझवा तक लौट के अइहे, समझो कि ना? अच्छा, एक बात ही बतावा। का? तोहका कौन त्योहार पसंद है? दिवाली। तोरे अम्मा का? उन्हों के दिवाली पसंद बा। अच्छा, तोरे दीदी का? उन्हों का भैया दीपावली पसंद बा। अच्छा। काहे का? कुछ ना, यह सोचत है मेहरारू के जौन आटा आगे लगावे वाला त्योहार पसंद है। हेमन कहाँ आग लगावा जाता है? और दीपक में आग नहीं लगाई क्या? ज्यादा बोलबे ना, खून देबी हो, जान ले। ये सब साफ करे के है, हमें जौन जाला वाला है, सब चीज घरे वरे में। ठीक है, हो जाए। हम चलते बैठे अंदर, करा फटाफट। ए मलकिन, मलकिन, अरे पानी पिए के लेत आवा, घरे दुई ठे मनई आया है। कबे? हाँ। कि तोहार घर है कि हमार? अरे यार भैया, तोहार घर तो है यार। तो हमार मालकिन भाई तो है। अरे यार, हमार कहे के मतलब तू मालिक भाई और मालकिन, ऊ वाली मालकिन ना है, गलत ना समझा। सही से बोले, काम करा पहले, तो पियासा हो गया। ठीक है भैया, काम करते हैं। हाँ। भैया, व्यवस्था देखे रहा है। पहले कमवा करा, व्यवस्था जात के देखो। पहले ना। भैया याद कर रहा, दू ठे चाहिए। हाँ, पहले काम करा, चला दो फटाफट। चला ठीक है। कहते हो? काम करा जाए यार, सब भाई ना, हम तो कहते ऐसे बैठ के टाइम बिताए ला, काम हो जाए संझा भरी का। हम वही से सोचत रहे। बउआ झाड़ू लेके, झाड़ू ओसारे में लगाइ लेता, साफ सफाई कर रहा सब जल्दी जल्दी। नहीं कराइ ली, हम करबे न करब, बैठे बैठे मिल जाए। आज के जुगाड़ हो, भियान देखा जाए। बढ़िया बहारे भैया। हाँ, हाँ, टेंशन नहीं ले, एकदम चमका दे तभी यार, इधर आज खुशी होइ जाई, तीन ठिकाना रही। बिना दुइ घूंट मारे खांसी जाए ना। ए, तनिक यार बुलावा के दे यार, मंगा दे, तब तक मार लेंगे ना। अरे कमवा करबे यार, तू तो उतारू होइ गया। हमका लागत घरे जाबे तो मेहरारू तोहार दिवाला निकाल दे। न होत हम छनिए उजाड़ दे का इनका। अब ससुरी कहीं केतना कस के बांधे यहाँ। ओए, छनिया का हिलावत है? आ मालिक। छनिया का हिलावत है? अरे हमका जौन आटा उचार दी छनिया, देखे में अच्छी नाहीं लागत है। उचारे के तो कहे का, कहे साफ सफाई करे कहे ना। हम मालिक जौन घरे के आगे जान लाई, एक प्रकार के गंदगी तो बा, पुरान छान, चद्दर धरवा ले, उचार दी का 2 मिनट लागे। ज्यादा दिमाग ना चलाओ, ठीक है ना? औजार आप है, औजार। तू का करता बैठ के गप्पा मारता का? वो अकेल काम करत बा पूरा अंदर। अरे, वो हमार चेला है ना, हम उनका गुरु, काम पे लगा दी नहीं। तो नहीं अकेल के मिलबो करे, पैसवा उहो। का करे का है? तू जा घरे जा। नहीं, का करे का मालिक, गुस्सा न का करे का? तो छानी अंदर देखबे तो जाला माला जितना लागा ओका सफा करा सब। ठीक है, बिल्कुल, जैसे आप कहे वैसे होए काम। हाँ, जब चेला काम कराओगे, का करे तू आया जा। ओ बलमा मोर गइले, बलमा मोर गइले, छोड़ परदेसवा, बलमा मोर गइले। भैया। होइ गयो साफ सफाई? एकदम मालिक चकाचक, जा देख ले, माछी बिछलात यहाँ। ऐसा करा मालिक, मंगाए दे, हम सब जाए। अरे उहे लावत कर है यार। का बा, कहाँ बा? बतावा जा, सबर ना होत है अब। का भा? तोका पता ना है ना, दिवाली के दिन ठेका बंद रहा था। अरे यार मालिक, अब का हो यार, दिवाली तू तो दिवाला निकाल देहा। मूड खराब होइ गया अब यार। ऐसा करा मालिक, पैसवा दे दे, हम सब ले लेबे दुकान से। पैसा के बात ना भरे, बोतल के बात धरे। अरे यार, पैसवा ना देबे का? देवइया ना का पैसा? भियान, भियान है, बोतल मिले तोका बोतल। पैसा के थोड़ी बात धरे यार, बोतल के बात कह रहे हैं ना। अरे यार, फंस गए लागत है हम। जा, काम होइ गया, जा भियान पर हम आया, बोतल ला खरीद रहा। भियान पर अब काम, सारी रात मजा आ गया, क्या है दिवाली के दिन। सब रगड़वा के बहाए देन देत हैं कल ही। चल आवा, चली हो। तोका खुद पता हो कि दिवाली के दिन ठेका बंद रहत है, तब तो बोतल पे राजी होइ गया। पैसा पे राजी बहुत है तो अपन जाए जहाँ पे लेके हम खरीद लेते हैं। बोली जिन बोले, बता दे तो दिमाग खराब होइ गया हमार। जा। चला हो दूसर दुआर देखी अब। हे भगवान, कौने ओथा बदला लेता तू?